ओ पिंटू बेटवा, एक ठी बात पूछी, बतउबा कि ना बतउबा हमका तू आज? अरे बप्पा, पूछा, बतउबे काहे ना? जानत हो बतउबे करबे, ना जानत हो तो का बतउबे? अच्छा बेटवा, हम जब बीमार रहेन त रुपयवा बहुत लाग हुए ना, कर्जा बहुत होइ गए होबा ना बेटवा। एक एक रुपया बा बेटवा दिए का, हमें पता ही नहीं, बतउबा भैया तब जानब। और कब्बो त हम तो सबका एको रुपया देहु ना रहे, वहाँ धरे रहे हो दवाइया हमार कराए हो। अरे बप्पा, तू काहे इतना परेशान है पैसवा के ताई? अरे पैसवा जब दीन जाए तब दीन जाए, पहले तू ठीक होते, तू इतना परेशान है पैसवा के ताई। पैसवा कमा के पटा दिया, तू चिंता ना करा। अबे ठीक ना भए नीक से, पैसवा पूछे लागे कहाँ उधार है, कहाँ बेउहार है। चले अब बिहाने से ईटा गारा फिर शुरू कर दिए। भले हम पढ़ब लिखब ना, अब तू रह दे ईटा गारा करे, हम जाते हैं शहर परदेश में कमाब, अब तू घरे रह, खेती बाड़ी देखा बस ही है। अब तू कहूँ कुछ करे जाए के नहीं ना, बस इतना हम बता देता है, जानबे ना है बप्पा। अरे पिंटू बेटवा, अब हम इतना बीमारो नाहीं न भैया कि हम खटिए लाग गई, चल ना पावत ही। अब हम टहल करे लायक ही, अब ठीक भई गई। अब तू एकर टेंशन ना लिया कि हम बीमार ही। अब आखिर सारा बोझवा तोरे मुड़वा पर लाद दिया बे बहिने से, तो तू कहाँ भाई आड़ पउबा हमार बोझवा भैया, कि तू सारा बोझवा आड़ लिया भाई? कई साल का यहाँ तू, कितने दिन का जो इतना बोझा तू आड़ लिया बा? भले तू परदेस कहत हा जाए का, लेकिन हम भैया तोका जाए ना दिया भाई। बहिने से तोका हम कमाए ना पठबे बेटवा। अबहीं तू कमाए ना जा, तू अबहीं सिर्फ पढ़ा लिखा, अबहीं तू कमाए लायक ना, जब कमाए के उमिर होइ जाए, जाए कमाया बेटवा, फिर हम तोका रोकब ना। अरे बप्पा, तू अपने जिद करत है, तोका का बताइस डॉक्टर? अबहीं तोहार कमजोरी उतनी निहा गई नहीं ना, बस खाली तू ठीक होइ गया हो, चलत हो। वहाँ जौन खुनवा 2 लीटर चढ़ गया है, वही से तोरे जान आई बा शरीर में, नहीं तोरे जान वान नहीं रही ही, कि तोरे जान रही ही। अरे भाई, डॉक्टर बताए भाई, 1 साल तोहार दवाई चले, 1 साल भाई कुछ करे धरे के ना तू है। बोला तू अपने बात के आगे, मने एक बात न मनबो। वो जब फिर बीमार हो जाबो, फिर लेके हम चलब दौड़ब, भोगब हरी हरी। अब हम तोहे कुछ करे ना दिया बप्पा, एका जान ले हो बस। और तोहे कुछ करे के ना ना, सिर्फ अब घरे रहे के बा बस। घर के टहल करो, घर देखो बस, अब कुछ और करे के ना ना। हम तोहे जितना बता देता उतना तोहे करे के बा। अपने मन का करबो फिर जाने रहो बप्पा। अब का बताई बेटवा, तू हमें बहुत टेंशन में छोड़ देउ, जो रोकत हो कमाए का। अब हमसे इतना बड़ा टेंशन हमरे खोपड़ी तू लाद देउ, हम बैठ के तो इतना खाए न पाऊ। हम करत रहा भले रहे न, हमरे और बीमारी पकड़ ले बेटवा, जो तू सोचत हो। अरे बप्पा, तू घर क टहलिया करो, का हम तोका रोकी था? घरे में बहुत टहलिया, खेती बाड़ी देखो, गोरू बछरू देखो, कोयर भूसा देखो, अब इतना काम कम बा घरे में, एक मनई करत यही इतनी टहल बहुत ही है। तोका वो टहली नाई जनात है। का कहत है पिंटुआ? एकरे स्कूलवा से मास्टर आवे रहे, पढ़ाई जाए का, का कहत है, पढ़े ना जवैया बा का जनी। पूछी तो देखी तो का कहत है। अरे वो पिंटू भैया, पिंटू भैया, का बतलात है हियाँ दो जने बाप पूत बैठ के भैया? अरे दादा, देखत हा पिंटू बेटवा का कहत है, कहत हा तू कुछ करा ना बप्पा, यही घरहिन में रहा। अब दादा बताओ, हम कैसे घरहिन में रही, इनका पठाई दी कमाए? हम जवान होइके, मनसेधू होइके हम घर में बैठी, लड़का होइके हमरे आगे चले कमाए दादा? तू ही बताओ, अब इनका समझाओ। अरे पिंटू भैया, हम तो इहे कहत ही कि अबहीं तोहार पढ़े लिखे के उमर यहाँ, पढ़ लिख लिया भैया, नाहीं तो सारी जिंदगिया कमाइन का वहीं परी है। पढ़ लिख लिया भैया, और धीरे धीरे ऐसे खर्चा बर्चा घर का चला करे मजे मजे, गोरू भैंस लागत या दूध वूध बिकाए, ऐसे मजे मजे सब नाग जाए। टेंशन ना करा भैया घर का खर्चा का। अरे 10-20 हजार हम पेंशनियो तो पावत ही, उहो तो मिलत है, कहाँ के जाए? कर्जा भात जौन भाई मजे मजे पटाए ऐसे। बोला तू पढ़ाई लिखाई ना छोड़ा भैया, जा पढ़ा लिखा, इनके चक्कर में ना रहा बनवारी बेटवा के, ठीक होइ जइहैं। इनके ओहमा रहबा तो तोहार पढ़ाई लिखाई सब जे बर्बाद। जाने भैया, ऐसे कहत ही, हमार कहा माना तो सारी जिंदगी वहीं परी है कमाए धमाए का। जा तू पढ़ लिख लिया, का पता भगवान के दुआ से कहूँ नौकरी चाकरी भैया तोहार लाग जाए। उहे तो समझाइत है दादा इनका पिंटू बेटवा का, लेकिन इनका के समझावे, हमार बतिये नाही एक्को मानत है। का करी, अब तू ही समझावा दादा इनका, हमार तो कहा तू ना मनते नाही है, अपने मनहिन वाला करत है, तो का करी, हम तो बहुत परेशान होइ जाइत इनका समझावत समझावत। अरे पिंटू बेटवा, तोरे स्कूलवा से मास्टरवा आवा रहे, पूछत रहे पिंटू भैया काहे ना स्कूल अउते? जब से चोटाने हुआ स्कूल में एक्सीडेंट भा, तब से का जनी डेराए ओराए गे, डर के मारा नाही अउते स्कूल। अरे हम कहे, "नाही मास्टर साहेब, डेराए वराए नाय गवा हमार भइया, हमरे बनवारी बेटवा बीमार है, उन्हें के लेके 3 दिन से अस्पताल में ही हमार भइया परा है, यही से ना जाते, काव करी मास्टर भइया, बहुत मुसीबत में ही, काव करी, नहीं तो का जान के ना पठवत ही।" ये सब उनसे कहेने, हम कहेन अब ठीक होई के आई जाए, बिहान उहान घरे अइहे तो पठउब नतियो हम अपने पढ़े। अब तू जा भइया पढ़ा, घरे ना बैठा, हम मास्टर से कहे ही, फीस ऊस ना मंगिहे अबहीं। उनसे कहेन 1 साल के फीस हमरे बेटा, हमरे नाती के माफ कइ देहा। भाई दूसरी साल में फीस हम दियब, जितना तोहार बाकी रहे सब फीस 2 साल के भर दियब। और भाई तुसे पिंटू भइया मास्टर स्कूल में फीस ना मंगिहे, डेरा ना, हम उनसे बात कहे, ज्यादा कुछ कहिए तो हम स्कूल में आउब बतला लियब उनसे। अच्छा भइया पिंटू, ला स्कूल जा, तू माना ना बेटवा। और तोहार मास्टर कहत रहे इम्तिहनवा नकचान है, और जा स्कूल में इम्तिहनवा आपन दइ दिया, नहीं फेल होइ जाबा भइया तू। ठीक है दादा, जो तू कहत है हम स्कूल जाबे, लेकिन बप्पा के हर महीना 2000 का दवाई लागत है, जहाँ से मन कहे दू जने हुआँ से जुगाड़ करके हर महीना दवाई आवे के चाही। और हम कुछ जानित वानित ना है, हर महीना दवाई इनके आवे के चाही। हर महीना दवाई अपन जब तक ठीक ना होइ जाए, जड़ से एकदम से खत्म ना होइ जाए बीमारी, तब तक इनका दवाई चले बस, और हम कुछ ना जानित। हाँ। अरे बेटवा, तू काहे ओकरी ताई परेशान हो? दवइया तो हम लउबे करबे अपनी ताई, हर महीना दवइया ना लउब तो ठीक कैसे होबे? तू एकई चिंता ना करा बेटवा, तू जा पढ़ा लिखा, बताई तोहरा। ए बनवारी बेटवा, एक बात बताइत है तुहका आज हम कि 20,000 रुपया कर्जा लेहे रहेने, तू बीमार रहे तो भूसवा में दुई बोरा गोहूँ धरा बा, दुई बोरा राई पुरानी। ओका लइ जाते भइया, बेच डरते, बेच के लउते पैसा हमें देते तो लइ जाए तो ओका कर्जवा दइ दी, जौन लेहे देहे यही जे कहे। नहीं तो कहाँ ले परी रहे, ओका बियाजी पैसा मिला बा, बियाजिया बढ़ती नहीं आ जाए दिन ना दिन जाता है, ओका से दइ दी, छुट्टी मिल जाए। दादा, गहुआ रइया बेच देबो तो काव खावा जाई? अब की ना गहुआ बोए ना रइया बोए तो काव खावा जाई? बताओ, घरे आहे, घरे के गोहूँ राई आउ चलत या मोल लेके खाई जाए। बेचा ना, कमाए के पटा दीजिए कर्जा उर्जा। गोहूँ राई रह दिया, बेचे धई रह दिया। तो हे बनवारी बेटा, रहा दिया, जो रोकत आ तो ना बेचब। फिर पिलसिनिया पाऊ वह महीना में, फिर वही के दे देहो, कर्जा पड़ जाए। और का बताई, हम तो कहेन बेच देता तो बियाजिया यह महीना के ना पड़ता। अब पिलसिनिया एक महीना में पाऊ, रहा दिया, फिर एक महीना के बियाजिन पड़ जाए 100 रुपया, 200 रुपया, और का करबो? हाँ, ना बेचबो तो। अरे वो बप्पा, बप्पा हो, खनवा वनवा खाबो करबा, बतलाबे करबा बैठ के तीनों जने तू आज? ई निकिया पगला गई बा का बप्पा, तोरे जोर जोर चिल्लाती है, देखो तो, एकरे बोले में सहूर ना है, देखो तो जोर जोर गोहरावती है। हाँ पिंटू बेटवा, देखत तो हो, तना तेज तेज गोहरावती है, बड़ा अलार्म दिया तरह है, ऐसे गोहरावती है निकिया आज। अरे वाह बप्पा, बप्पा हो, खा लिया आज खनवा, नहीं हौदिया में डाल दिया सब खनवा, दलिया भतवा लइ जाके, बतला लिया, घाय जाबो तीनों जने आज खूब। चलो दादा, खावा जाए, नहीं तो वार लागत है कोर्रा गिने के परे। का निकिया कातिया खनवा वनवा डाल दिया हौदिया में सब उठाई के। चलो खा लीजिए, नहीं हौदिया में डाल दे सब खनवा उठाई के। अरे बनवारी बेटवा, काव करे बेचारी, उहे सारे टहलिया उहे करत है, करत करत लड़िका है थक जात है बेचारी, का करे। अब तू सब जने बिना गोहराए चार दाँय चिल्लाने उठबे नहीं करते, खाए पी लिए अपन बतलाई बैठ के। अब देखता दुई आखर गोहराई, दू जने बैठ के बापा पूत मजा लियता हो। अब बेचारी गर्मी ठंडी में परेशान होती है, टहल करती है, बनावत खवावती है, तो सबका जानी नहीं पड़ता है, का करबो। बहन दो तीन पलरी तो गोबर परा हुए सरिया मोका भरे बेचारी पाथे लइ जाए कुरे, तो वही लागे पाथे तो छुट्टी पाए कहूँ तो सैते मांजे, कपड़ा लत्ता धोए छाँटे, तो वही लागे घासी कोयरे के बहरी आए। हम बहुत अपन छुट्टी पाए जाए तो कहूँ जाए छोल काट दी तो उठाए लावत है, नहीं तो अपन काट छोल के लावत बेचारी का करे। अरे दादा, हम ओकरी ता थोड़ा हंसित है, जौन इतने तेज तेज गोहरावत है निकिया, वही ता हंसत है। और तुम तो जानती नहीं माँ, निक्की बिटिया बहुत टहल करत ही, सारी टहलिया वही थामे बाटी हमरे घरा का, और के करत है, करे वाला के बाय हमरे घरा में। हाँ बप्पा, निक्की बहिनी बहुत टहल करत है, एक बात तो ई बाय। रुक जा, तोहार सब जने कब्बे बताई ता, बतलाई रहा, रुकवाई ता है, घबरान काहे बाटे? अच्छा ई बताओ, तू तीन जने कब से गोहराई था, तू तीन जने सुना नहीं पड़ते का कि कनम तेल डाय डाय बैठा बाटे सब ही? सुना नहीं पड़ता का? बतलाता कहिए कौन महाभारत चलता है, टूटत नान कौन पंचायत है? चला बैठा, हम बतलात ही, घबरा ना। अब बैठ जा, मौत बतला वही लागे, फिर बतला मजा आई। हम बोलब ना, खाइन की ताना कहा, चाहे खा चाहे बैठा रहा सब। देखा था कब से गोहराई था, 1 घंटा होए, जब से रोटी बनावे के लगा लखान तब से गोहराई था, रोटी बना लेन। गन दुई पलई गोबर काढ़ के कुरा आन, अबहीं तक इनका सबका टूट ना पंचायत। जनी कौन पंचायत तूरत हा तीनों जने बैठ के हियाँ। अरे निक्की बिटिया, मा बच्ची, काहे के इतना गुस्साती है? चला खा ली, तहा बनाए हा, कब्बे से गोहरावती है तो। ओ बप्पा, अब घबरा ना, आई है टाल वाल कइके, हम ता पंचायतिया तुरवा लिए, हम आई गन, अब टूट गया जौन कब्बे से टूटत नाई ना। चला बैठी ता, अब कुछ करे के ना, हमें टाल बहुत कैले है ई सब। हाँ बताओ, का बतलात रहे दादा हरो, बप्पा हरो, भैया हरो, बताओ सब तीनों जने का बतलात रहे, बताओ। अब मऊ ओमा थोड़ के शामिल हो जाई आखिर, तो सबके बकतहिया में, तब ठीक है बतलाए में, बिना जाने का बतलाई तुम सबसे। अब बताओ, हम बतलाई, अब दोपहर ले बतलावा जाए, से खा पी के रहा जाए, अब का हुए खा पी के। बतला लीन जा, का पता घाइन जाओ जाए, का रोज ना खावा जाए, एक दिन के खाने बच जी। अरे निक्की बहनी, अब तक एकदम बात ठीक के बाटू। अब कह दिया बप्पा से दादा से बतलाए खूब, जितना बतलाए। यही दू जने खूब बतलात हैं, कब्बे से हम कहत है बहनी निक्की, चलो खावा जाए, निक्की बहनी गोहरावती है, लेकिन ना, दू जने खूब बैठ के बढ़िया झलाई जुटा है। इनका दू जने पंचायत टूटत ना है ना। अब तो ठीक की हो, बैठे बतलाए 12 बजे ले। अब रहा दिया खाना दिया का दे, ना मैं खैया का दू जने तो ठीक रहे, एक टाइम का खाना तो बच जाए। हे पिंटू, यही में तुहू बाटो, कहूँ अंते ना रहो, अब तो कहीं कुबरी से मारब ससुरऊ, जौन तू चिट्टा में चिट्टा लड़ावत हा दू भाई बहिनी। बहुत सिखावत हो का अपनी बहिनी का? चिट्टा लड़ावे बैठा हो ससुरऊ नहीं के, अब तो कुबरिया कुबरिया देब दू तीन कुबरी, तहार सही होई जाई दिमागवा। अच्छा चला सब बात खतम करा, निक्की बिटिया चला दे तू खाना वाना खावा जा फिर से वही। चला जौन होइगा होइगा, अब चला खावा जा, चला निकारा, गुस्साती हा गुस्सा ना करो। नहीं बप्पा, आज हम खाना वाना दिया ना जावा, फिर तो आज भाई अपने हाथे निकाल निकाल खावा, फिर तो आज बैठ के इंतजार करबो हमरा। इतना इंतजार हम कहाँ सबके के ही। तो भाई बहुत हमें परेशान कर दिया था, बस और कुछ हम जाने इतना बच जा। लियो जाओ नवा गमछा गमछा लाओ, 1 किलो बतासा बतासा लाओ, अगरबत्ती बत्ती लाओ, गोड़ धरो, चाहे निक्की अम्मा ना हो। और तब तुसे तुझे मनहंग ना होए। अब होबो ना कि निक्की बहिनी अस मनहंग आए। अब ये दूजे कहे खूब मनाए रहे। बिना नवा गौछा से गोड़ धरा ले, आज मनहंग ना होई। बहुत दूजे ने बतलात रहे बैठ के। चुकत ना रहे बगतहियन के दूजे ने के। देखा का पिंटुआ सारे के बनवारी बेटवा कैसे निक्की से झगड़ा लड़ावता है। ई चिट्टा लड़ावे बैठा बा, करे दियत बगलिया बा तो दुई हाथ सही होई जाई। बहुत झगड़ा लड़ावत है, हरी को हरी, हरी को हरी बहुत करत है।